अच्छा मम्मी। का? आज तू अपनी यूट्यूब फैमिली वालन के पहिले ई बतावा कि मेहरारून का घर का वजह से टूटत है? जैसे लड़की आजकल छुड़ी जाती या तलाक वलाक होइ जाता है, का वजह से होता, एके बताओ। एके होता है आजकल के ओथा से कि उनके न अपने ससुरे के जोरहिन, अपने मनसेधु के जोरहिन, अपने सासू के जोरहिन। मतलब उनके अंदर घमंड रहा है। उनके अंदर घमंड बा है, अहंकार बा है। तो वो सोचत हैं कि हमरी की नाही केहू यहाँ दुनिया में बा नाही, कैंची की नाही, आपन मुँह चलाए चली जात हैं। यही से घर टूटत है। अच्छा। हाँ। और मेहरारू के अंदर जिद भी ज्यादा न रहे चाहे ना। जिद्दी रहत हिन एक एक से। जिद बहुत कइले ही तो का होए, इहे कुल होए। अच्छा, मतलब मेहरारून के अंदर हर चीज लिमिट में रहे चाहे। हाँ, तो बात ही बा। हाँ, न ज्यादा कतर कतर बोले है जिन चाहे। बोलें ढेर का, हिसाब से अपने चलाएं, कराएं, रहें, तो कुछ नहीं बिगड़ी बा। अब ऐसे भाई जब जिद्दी देखाई ही, तो सास ससुर तो बड़ हैं भाई, कुछ भी गलती सही हो तो बोलबई करही, कहबई करही। और वो केहू के सुनाई वाली नहीं है। हाँ, तो यही से होता कुल। अच्छा, चल, ठीक है।